ई व्यवस्था बाटे सार, चहेटुआ हमें न्योता ना देहे ते रही रही आज। हैं? चला ठीक बाटे, ना न्योता देहे ससुर की न्याती जवन है, चलत ही, चलत ही हम पूरा गाँव के न्योता बाँट देत ही। अब हम न खाब, कम से कम हमार पूरा गाँव ही खाए। चलत ही पूरा न्योता दे। हैं? बोले, साउंड वाउंड व्यवस्था के बाटे, हमें न्योता ना आए देहे, बियाह ना सीख जाए, जैसे पूरा गाँव न्योता दे दे। हैं? इतना भीड़ हमरे दुअरवा बा, मनई इतना आइ गएन, हम इतना न्योतवई नाहीं बाँटे रहे, तो बहुत मनई देखात हैं। कहाँ से हम इतना मनई देखत नाहीं रहे? भाई, ऐसी पूछी एक जने से। अरे भाई, हे, तोका के न्योतवा दे रहा भाई? के न्योतवा दे रहा तो? अरे, हमको घसीटी न्योता दे रहे हैं। अरे बाप रे। ठीक बा भैया, ठीक। अरे घसीटी के हेरी कहाँ बा? घसीटी देखात नाहीं। यही क्या? ए घसीटी हे। का भैया चहेटू? कहाँ? हाँ? ये तो काव किहे भाई? काव, कैसे काव किहे है? तू कहाँ से इतना मनई आवे है? है मनई ना, तोहरे ना समझ में आवत रहा, हमें न्योता दे रहा है, मने ना न्योता दिया, हम ना खाबे तो पूरा गाँव, हम सोचे पूरा हमार गाँव ही खाए ले, हम ना खाबे। बाप रे। और का? इसे आगे पूरा हमार बेइज्जत करे। अरे बेइज्जत नहीं, पोर कहीं हमें का न्योता कहाँ ना दिया है? आया है। अरे यार, न्योता ना दे रहे। बोला। कहो। हाँ? हम तोहे न्योता ना दे, तो हमारे पूरे गाँव से बेइज्जत कर दिए बा राजू। बेइज्जत होए, तोहर इज्जत होए, उससे हमसे मतलब ना, हमें न्योता ना दिया, हम ना खाब। तब सोचा था पूरा गाँव में खियाई दी, पूरा गाँव मतलब हमारी बेइज्जती करत चारों ओर। हम बेइज्जती ना करबे, तोहर इज्जत करबे, जा। चल अच्छा, तोहसे हम निपटब। चला।